चले रहा मोटका, चले रहा, जल्दी जल्दी कदम बढ़ावा, मसरे मसरे ना चला, ज्यादा ना रहिगा बाय, बस आखिरी चक्कर आई। केतना जल्दी जल्दी कदम बढ़ाई चुलबुल के पापा, अब हमसे चली ना जात बाय। 3-4 दिन से हमसे गेहूं ढोआवता, हमार देह झुराइ के राठा होइ गए बाय। हे, एक तो हमरे पेटे में इतनी जोर गैस बनी बाय कि हम ना बोल पावत है, ना चली पावत है, ना हमरे बैठे रहाइस बाय। 25-30 दिन से खुली ना है ना, अब जो इकट्ठा भर भरा खुले लागे तो सब जने बेहोश होइ जाबा। यस बात बा मोटका, तो जा एक कोने तू आपन गैस निकारि आवा, नाहीं तो पता चले थ्रेसर चालू रहे, गेहूं दावा जात रहे, और वही बीच में तोहार विस्फोट होइ जाए तो थ्रेसर उड़ जाए, फिर गेहूं कैसे दाए जाए? चुलबुल के पापा, अब इतना बड़ा विस्फोट ना होए कि तोहार थ्रेसर उड़ जाए। हमरे पेटे में इतनी गैस ना है ना। मोटका, तू बतावत तोही मेलिया हा, जैसे लागत बा तोहर पेट ना गैस सिलेंडर भा बाय, खुल जाए तो सब जने बेहोश होइ जाबे। चुलबुल के पापा, हम मजाक करत रहन है, हम सोचेन सब जने गमिरान हा, थका हारा हा, लावा का टून छोड़ दी, सबके मनोरंजन होइ जाए। ई के आय भैया मनोरंजन करावत बाय, सांस लिए के मौका ना दियत बाय। जीजा छेनी काका हुए, बहुत जोर गंधवाए आए, जैसे लागत बा सातूती का अचार खाए का आए। कहो छेदी काका। हाँ बनवारी भैया। का हाल है? हाल बहुत बेहाल है बनवारी भैया। हम एकदम बटुर के बाटरी होइ गई। हमार सगरो क्षमता खतम होइ गई बा बनवारी भैया। ई हमार लास्ट चक्कर आय, एकरे बाद हम गेहूं न ढोए पाउब। अरे बपई हो। का भा छेदी काका? ओ बनवारी भैया, हमरे बहुत जोर कुल्ला लाग ब्याय। कुल्ला लाग ब्याय छेदी काका? हाँ बनवारी भैया, बहुत जोर। यह जान लिया बर्दाश्त के बहिरे बाय, थामे ना थमत ब्याय, बस कैसे मेहनत कई के थामे आई। छेदी काका, जैसे थामे आ वैसे कुछ देर और थामे रहा। मोर छेदी काका, हाथ जोड़ के तुमसे विनती बाय, बस अड्डा पहुँचइन वाला हा। गेहूं के बोझवा धई दिया तबे कुल्लवा किया छेदी काका। गेहूं के बोझवा ले ले कुल्लवा कइ देबा, न तो एक बोझ गेहूं खराब होइ जाए, ओका के दाए। ठीक है बनवारी भैया, लेकिन अब तनी जल्दी करा, काहे कुल्ला रोकत रोकत या हमार सगरो क्षमता खतम होइ गई बाय, अब हमार प्राण निकरे वाला बाय। अरे बपई हो। छेदी काका, जा जल्दी जा, जल्दी जा, यही कोने सरपट्टा चला जा, बरहम पानी भरा बाय, गन्ना का आड़ मेड़ देख के धाय धाय मार दिहा। बनवारी भैया, अब हमरे कुल्लवे ना लाग ब्याय। तोहरे कुल्लवे ना लाग ब्याय छेदी काका? ना लाग ब्याय बनवारी भैया। आ जौन महक लाग रहे छेदी काका, खूब जोर जोर काखत रहा। दुलहिन, उ हजम होइ गए। धत्तोरी मलिच्छे की। बड़ा मलिच्छ बुढ़वा बाई तो, दुनिया टट्टी करत है, ती बुढ़वा टट्टी नाय करत, टट्टी हजम कइ लियत है। बनवारी भैया, अरे ओ बनवारी भैया। का बे सुखुआ, आइ गइस? आइ गएन बनवारी भैया। साले अब तक कहाँ मरि गा रहा? इहाँ गेहूं ढो ढो त हमरे चारों जने के निमोनिया पकड़ लिस। हमरे छेदी काका पैंटे में पोंकी मारत रहे और तू साले महकावता। बनवारी भैया, हमरे मलकिन के लूक लाग ग रहा, पेटहरी बीमारी पकड़ ले रही। बहुत पोकेन बनवारी भैया, बहुत पोकेन। यह जान लिया बनवारी भैया, हाँ, अपन पूरा दुअरवा मोहरवा घरा वरा गंधुआए देई और पोकाई के ही बनवारी भैया। हम बहुत हिम्मत कइके तोहार गेहूं दवावे आई बनवारी भैया, बाकी हमार चलक क्षमता ना है ना। अरे सुखे भाई, हमें माफ कइ दिया, हम तोहार पीड़ा समझी नाय पाएन, झूठे तोरे ऊपर बिगड़ गएन। तू केतना नीक चिक्कन मुक्कन मनइया हा, बीमार हा तबो हमार गेहूं दवावे आया हा। कौनो बात ही नायन बनवारी भैया, दोस्ती में ई सब चलत है। अच्छा, ज्यादा बतिया ना, जल्दी जल्दी अपने काम पे सब जने लागी जा। देखत हा कब से खाली मशीन चलती बाय, हम चलते डोंगा पे खड़ा हुआ अब। ठीक है छेदी काका, जल्दी तू चला डोंगा पे खड़ा हुआ, हमहू सुखे चलते गेहूं पकड़ाउब और मटकाऊ सढ़ुआइन गेहूं भरिहैं। ठीक है बनवारी भैया। लिया छेदी काका, पकड़ा। लाओ सुखुआ लाओ, जल्दी लाओ, जल्दी लाओ। मशीन बहुत तेज हिंचत बाय, बहुत कुरकुरान डांठ बाय। ए, साला जाते नाहीं ना, बहुत टेले क परत बाय। छेदी काका, टेला जोर लगाए के किचकिचाए के, पूरा पिछवारे के जोर लगाए दिया। बनवारी भैया, पिछवारे जोर होए तबे त लगाए दी, हमार कुल जोरवा अगुवारे बाय। हाँ, तो फिर अगोरवे से टेला छेदी काका, लेकिन टेले रहा पेलम पेल, लगावा कुल चाप के, ताकि घंटों काम मिनटों में होइ जाए। ठीक है बनवारी भैया, अब पेलम पेल लगाउब। हुप, हलि जा, हलि जा, ज्यादा फड़फड़ा ना, यहर वहर ना भागा, नाहीं तब तुहें मुगरी लाइ टेलब, तोहार कसिया निकाल लियब। तू जनतिउ नाहीं हम केतना चपराहा हई, हमार नाम छेदी बाय। बहिनी। का भाई दीदी? गेहुआ बहुत नीक बा बहिनी, एकदम गोल गोल, छोट छोट, साफ सुथरा, जैसे रेड़ी। उ तो हइये बा दीदी, यही में से एक आध बोरिया न घाय दीन जाए का, केउ देखत नाहीं ना, पूरी सीजनिया मलाई जुगाड़ होइ जाए। नघाय दिया दीदी, नघाय दिया, एक बोरिया काहे, दुइ बोरिया नघावा, एक ठी आपन हिस्सा, एक ठी हमार हिस्सा। रुकी रहो बहिनी, मौका मिले दे, अब्बे चौका मार दीत ही। एन्हन दूनो मिली का फुसुर फुसुर बतियाती हैं? कहूँ एन्हन दूनो गेहुआ बेचे के प्लान तो ना बनवती हैं, पता चले हम पीछे रहि जाई। छेदी काका, लिया पकड़ा, बहुत ओजन बोझ बाय। ई अरे दादा रे, ई तो बहुत ओजन बाय। सुखे भैया, एका का करे तू अकेले लावे लाग्या? तुहू बनवारी मिलके लौत्या, हमसे अकेले डगोम सोझियात नाय ना। छेदी काका, कैसे मेहनत कइके सोझियावा, जल्दी सोझियावा। काहे हम ज्यादा देर लइके खड़ा ना रह पाउब, हमरे प्रेशर के शिकायत होत बाय। सोझियाइ गए, सोझियाइ गए। अब तो इनका अंदर जाइन का बाय। खूब और अंदर चल। भैया, बहुत ओजन बोझ रहा। हाँ, ऐसे चार बोझ ले आवे, हमार नरा उखड़ जाए। छेदी काका, लिया पकड़ा। लाओ बनवारी भैया, लाओ। ओ! का छेदी काका, केस पुरपुराए पादत हा? बनवारी भैया, उ जोर ज्यादा पड़ जात बाय। कुल्ला उल्ला त ना लाग बा छेदी काका? नहीं बनवारी भैया, यस कौनो बात नाय ना। कुल्ला लाग होए छेदी काका तो बताए दिहा, करे के मौका दे दिया बाय, और नाहीं तो गेहूं के दवाई में अगर तू कुल्ला कइ देबा तो मरबा पूरी राशि गेहूं गंधवाए देबा, फिर हमें ट्यूबवेल चला के साबुन लगा के आपन पूरा गेहूं धोए के पड़े। अरे बनवारी भैया, तू खामखा टेंशन लियत हा। यस बात रहे बनवारी भैया, त हम बिना बताएन चला जाबे, तनिक संकोच न करबे। एका सब ना देखब कि यहाँ दुल्हन उल्हन बैठी आए, हम कुल्ला करे म बिल्कुल शरमाइत ना आए। ठीक है छेदी काका, लेकिन जल्दी पकड़ा, काहे तो बहुत जोर गंधुआए हा। अरे दादा रे, भैया बहुत ओजन ओजन बोझ आवत बाय। अगर ऐसे बोझ आए तो बनवारी भैया जौन इतना डरात हा फिर वह होइ जाए, रोक ही ना पाउब हम। दीदी, छेदी काका तो बिना संकोच के, बिना शरमाए धड़धड़ा के निकारत हैं। हमें लागत बा पूरा गेहूं गंधवाए दिए। गेहूं गंधवावे के बात छोड़ बहिनी, हमें तो डर लागत बा कहूँ हम बेहोश न होइ जाई। इतना बुरा गंधात बा, जैसे लागत बा छेदी काका 10-20 साल से जोगा के धरे रहा हुए। छेदी काका, लिया पकड़ा। लाओ सुखे भैया। अरे दादा रे, सुखे भैया फिर बड़के बोझ लाया तू। छेदी काका काव करी, जौन पहाटे म परि जात बा तौन उठाए लावत हई, कौनो हिगार हिगार थोरो लावत हई। अरे बपई रे, बहुत ओजन बा सुखे भैया, ये हमसे उठे ना। अरे हो देखा दीदी, छेदी काका तो गेहूं में हगी मारे। गोहार लगा हो, छेदी काका गेहूं तो हम पोक दे। के आय हो, के आय, के आय पोक दिस? चुलबुल के पापा, देखत ना आय, छेदी काका पोक दे आय। अरे हो देखा, छेदी काका त पैंटो नाय खोल पाए हैं, मारिन पूरा थ्रेसरवा गेहूँ अब छीछा लेदर कइ दे हैं।